तोहरे होठवा का लिपस्टिक, चोरवलस गोंडा डिस्ट्रिक्ट, सरपट भागेलू, सरपट भागेलू। जब बस्ती, जब बस्ती, जब बस्ती वाले मूड बना ले ता सरपट भागेलू। तोहरे होठवा का लिपस्टिक, चोरवलस गोंडा डिस्ट्रिक्ट, सरपट भागेलू। तोहर तैयार बा खाजा, माल बा लाल पियाजा, दूरी ऐसे झाला, कैसा काका। हाँ बेटवा, का हाल है? अरे बढ़िया है एकदम। कहाँ ई बुढ़ौती में माल लहराए है राजा? अरे आज बुढ़वा ई का, हमेशा बुढ़वा रहे का बे? अच्छा। अरे, कभी हम भी जवान थे। हाय, हाय, हाय। और का? तो तोरा सेटिंग वेटिंग रही तोरे जमाने में? चले, सेटिंग की बात करत हा। सेटिंग, अरे, समय समय की बात होत, अपने समय के सब राजा होत ही, समझे बे? अच्छा काका, कई माल पटाए रहे? कई माल का हुआ, सारे कवनो के फैक्ट्री खोले तो का यार? अरे, का थी अपन गर्लफ्रेंड वगैरह। अच्छा, मतलब जुगाड़ रहन ही। तबे तो तू देखाता यहाँ काका, बुढ़ान जाता है, लेकिन तोरे शकल पे छिनरई झलकत है काका। चुप, सारे। हाँ। शकल से हमरे झलकत है? कहाँ लिखा है? देखत ही कहाँ लिखा है बे? हाथ गोड़े मुड़े में कहाँ दाँत में लिखा है? लिखा नहीं रहत केहू के। ई जौन तोहार ई चरित्रवा ढंगवा, ई जौन देखावत हा बैठ के यहाँ माल लहरा उड़ाए हा राजा, ते इहे सब आज छिनरा के निशानी। उ कितना करे रहा बुढ़ाए जा, उ आदत जात नहीं काका। हाँ, सही कहे ना? अरे सारे तू सही कहे ना? कमाई थोड़ा हुआ है। हाँ। अच्छा, हे काका, तनिक पुराना फार्मूला एकाठ जुगाड़ बतौते, हमहू एकाध माल पटाई। माल पटौबे? हाँ यार काका, केउ भावे नहीं देत यहाँ कोनो। अरे बेटा, हमसे फार्मूला पूछा था साला, उतई मान हमार बेइज्जती करेस, हमका साला छिनरा बनाएस, हैं? बताओ, हमरे बुढ़ौती में साला एक क्रोमा लगाए देस। अच्छा बेटा, तोका जौन जौन फार्मूला बताओ, जहाँ जा चापा जा, लतियावा जा, दुई लापट ऊपर से पाओ। का सारे को बताई दिए इसे फार्मूला। फार्मूला लेबे बे? अरे हाँ यार काका, तोहार पुरान पुरान तगड़ा एक्सपीरियंस होई तोहार। अरे सारे, एक फार्मूला तोका बताई। जौन कौआ के झोंझ होत हा। कौआ के झोंझ? हाँ, वही पे जौन सबसे बड़की लकड़ी होत हा, हाँ, वही सारे ले आए के तालाब में छोड़ दिए। अच्छा। ऐसे ऐसे चले लागी, चले लागी तो पकड़े धर के। अब पकड़बे तू पलट के घूमी, कही के का चाही, का चाही? तो कहि देहा कि वही लड़की के नाव बताइ दिया कि हमका वही लड़की से काम मैं बनवाइ दिया। बस देखा, वो दई दई आशीर्वाद, तोर काम होइ जाई। अरे यार काका, तू ई झंझट वाला फार्मूला बताया। एमा हम कहाँ कौआ के झूंझी हेरब, कहाँ जाब? उ साला कहूँ बतावत ह कि रग नहीं जात रहे, ओका पकड़े कहूँ पेल दे, हमका ई खतरेलू फार्मूला है। अच्छा, दूसर ले ठीक। तगड़ा फार्मूला दूसर ही बताओ। ले। छछूंदर जात रहा है, बाएं हत्था उठाए के डंडा से एक डंडा मार, छछूंदर मर जाए, मुला एक ही डंडा मार, मर जाए, ले जाए के जहाँ कौनो मेहरारू वहीं खोद के मूंद दे, और एक हफ्ता बाद ओकर हड्डी निकाल के जौने छुआ देबे, तोर काम फाइनल एकदम फिट। ले यार काका, तू कवन कवन अब जवन नहीं देखे क हुआँ जाए, छछूंदर मारे हुआँ जाई, ओका छुई खोद के गाड़ी। यार काका, तू कवन फार्मूला बताई देता है? ना। तब कौन तोका फार्मूला बतावा बे, इतना बढ़िया फार्मूला बतावत ही। ना, ऐसे अच्छा तो हम खुदे फंसाई लेबे। सारे फंसाई लेबे, बड़का फंसाई लेबे, तू का फंसाई लेबे? ले मुन्ना। ए विष्णु। तोका एक फार्मूला, लास्ट फार्मूला दे, सुपर फार्मूला दे, ब्लास्टिंग, तगड़ा, एकदम फैंटास्टिक फार्मूला दे। बतावा, इहो सुन ले तोहार। देख, जब कौनो लड़की जात रहा है स्कूल कॉलेज से, खेते से, मेले से, घरे से, डेढ़वारे से, जा कूद के ओकरे सामने, एक ही हाथे में फूल ले, चाहे गुलाबे के, कुकुरमुत्ता के, कनैले के, केथऊ का। आ जाए के ओसी कहा, मेरी जानेमन, दिलरुबा, मेरी गुलब्बो, मेरी पटाखा, नरम खटाई, लेविन चूस, गोलैया, लाइया पट्टी, ओसी कहा, जानेमन, यही मेरे, मैं तुमसे मोहब्बत की अपनी दुआ करता हूँ, यही में गरम गरम एक चेरुआ पेशाब कर दे। जा साले, जा गंधैला काका सारे, ये तू फार्मूला अपने पास रखा साले, कहाँ के मलेच्छ रहा तू? हट, तोर फार्मूला हमका ना चाहिए, धरे रह सारे छिनरा काका। जौन जौन बताई दी फार्मूला सारे, जहाँ जा चार चप्पल पावा, तब सारे तोहार बुद्धि नरम परा। फार्मूला ले आए हैं साले।